कहाँ गऊ सब जनी? घरे में से भाग गऊ का? एको जनी देखात ना आया है। कहाँ गई? हाँ, हइयो। हाँ, आई गे। कत्ते देर से बोलावत ही, कहाँ रहू और निकल ना पावत रही। बाहर उहाँ बैठी रहे, काका से दूर कौनो काम वाम करत रहे। अब इतना पता ना रहा तू आवत ही है। अच्छा। और बतावा, का हाल उल है? का हाल है, सब हाल ठीक है। ढेर दिन पे आऊ, कैसे? का करी, हमार पतोहिया अबही नाहीं देते हमका, कहत कहूँ जा जिन, हमका अच्छा नाहीं लागत। हाँ। फिर का कहत हिन, ये कहत कि अम्मा कहूँ जाव जिन, नहीं तो हमका नीक उक नाहीं लागत। तो हम ये भी बरे रउते नहीं रहे हैं। बहुत नीक ही है करे माने। अरे नीक तो है ही है, का कहबू तब है का? तोहरे से तो लाख गुना नीक ही है। अरे हमार तो धई दे तोहरे जिभिया पे आग। कहत रहे ओसी बियाह जिन करा, नक चढ़ी आए, हरामी देखे में लागत है। तो तू बियाह करवासी रहू। जान ला कि अगर मुँहे से कौनो चीज निकल गया तो रहबू कि जाबू। हम जानत रहे ओकर सहुरवे वैसे ना है। देखाई नहीं वैसे चमक चमक ऐसे ऐसे मुँह कई के बावन कोने के बोलत है। ऐसे आँख मटकाए मटकाए। तब तो तोका बहुत नीक लागत। अरे तो हम का जानत रहे क्योंकि अंदर केहू बैठा बाटे। आ का करत ये है? वही घर में अपन कुछ करत होए, खाना पीना बनवत होए। अच्छा। बोलाई का? बोलावा, देखी का करत है। ए दुल्हनिया। हो गया, हे दुल्हनिया, मुँह फाड़ दू। का इतना के बजे करे हियाँ आओ। अरे इतना तो कहत ही तब तो उ चढ़ी न लेत हा। अबहीं हे रे तेरे कई दे, जोन मिले ती यहाँ एक रोटी ना, एक लोटा पानी, एक ही रोटी मिलत या उहो न दे। का त खा, खा, खा और चढ़ाई ले मुड़े पे। खा, कोई खा नहीं जा। हाँ, और चढ़ाई ले। चढ़ाई तो तू ही नहीं है। अब कहाँ है, तो देर से बहिरिया सुनात ना है, वही घर में आपन कुछ करत होए। जान ला, ओका ऐसे उल्टा सीधा बोलू नहीं जानती है, जौन एक रोटी पावत है, हम उहो न पाए, वैसे अगर बोल देबू तो। जब देखा तब कोनियानी रहत दिन, घुसरी रहत दिन, काहे पसरी रहत दिन। अब का जानी, ओलरी है, का करती है। भैया बाबू करे पे खदेरिन लेत है। तो तुहिन तो चढ़ाए है मुड़वा पे। हे रे तेरे भाई कह दे ना, तो कहे लई ला अपन उग्गी टुग्गी जा यहाँ से। जाते ही देखे का करत है। हाँ, जा। तो चावल पछोली, जल्दी चावल डाल दी, चावल सब्जी, चावल रोटी बनैली। जल्दी रुक, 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 रुक। का बुआ, बुआ? इतने शौक लागा है तो बेना हौकदे रुक रुक करती बहिरिया हगात है। अरे बुआ, हम अखिए मुन रहे तो का देखबे नहीं। अखिए मुन के चावल पछोरा जात रे? अब पर हम तोका नाहीं देखे बुआ, सही सही। कब आऊ? अभी तो आए हैं सुबेरवा। अच्छा, अभी अउती नहीं है। आई का करे जाती है? जाती बुआ खाना बनावे। का बनावे जाती है खनवा? सब्जी चावल रोटी जाती बनावे। तोरे सब्जी रोटी बने और तोरे कुछ ना बने? चावलो तो बने। चावल जाती हूँ बनावे। कहे तू कुछ और खवाइए रहू का बुआ? और का नीक चीज खवाइए रहे, तोरे बुआ बुढ़ाई गए हैं, समझे ना आए तो का कि कोनो मीठ ऊठ चीज बनाई, सेवई उवई बनाई ले, खीर और बनाई ले। सेवई खीर का बनाई बुआ, पैसवे नहीं बाटे। हाँ, तोरे छुन्नी आई है ना। नाहीं बाटे, नहीं, अम्मा से बोला, जब मंगाई है तब। चपर चपर तू मुँह चलाओ तू ना, अगर माँ पतो मुँह चलाओ ना, मारी मुंड टूट गई। का मुँह न चलावती बुआ, आराम से तो बोलत है। आराम से बोलत ही है। अगर अबही कह दी ना, से गोड़ मीजे के ना, ऐसे ओंघा ओंघा ऐसे गिरत रहे, लेकिन गोड़ मीजत रहे, उठ के जाए ना जब तक कहा गए। हम तो गटइये धई दाब दे। हाँ, तो तू इही लायक हइये है ना, इहे करबू तू। इहे लेके सुबह से बैठी यहाँ झटकत कब से, इहे तो कई काम है, इहे करू, ठीक है? तो का करी, इहे जाती चावल बनावे। जा बनावा। आइए बुआ, आइए ना, जर गे होबू। बोलते कि बुआ तोरे बोल देथिन तो तोहार जीव जर जात है। नाही, ऐसे बात है ही नहीं है। चल, एक बुढ़िया कम रही, एक जनी और आई है।